बताओ, बताओ, अब बोलो मोटकी, तोहार हिम्मत कैसे भय हमरे माई दादा के हमरे ही घर मा में से निकारे के? तोरे दादा कुछ देहे हईन? हमरे ही माई दादा के टुकड़ा पे पलत हयू, और वनही के तू हमरे घर मा में से निकारत हयू। बोलो तो, बोल, बोल, बोल। नास काटो नहीं के, हैजा गाड़ू नहीं के, तार इतना हिम्मत होई गे कि अपने माई दादा के नाते हमें मार दियो। अपने माई दादा के चलते तू हमें डंडा से मारे हो। रुकी जाओ, रुकी जाओ, हमार दादा अब्बे अउते होइहैं पुलिस लेके। हम फोनवा पहिले कई देहे रहन, जानत रहन नास काटू, तू कांड जरूर करबो। रुकी जाओ, अउते होइहैं बप्पा हमार। हे मोटकी हे, तू डेरुआवत केका हयू? आय, यह गाँव मा केउ डेराए वाला नाई है, और तोहार दादा हमहू देख लियो। आवे दियो तोरे दादा के, देखी थे कितना औकात बा, कितना ताकत है कि पुलिस दरोगा लेके आई हैं। आवे दियो, आवे दियो, तब पूछी थे कि अपने बिटिया का कौन मेर संस्कार देहे हैं और कौन मेर तुहें पाले पोसे हैं, कौन मेर तुहें पढ़ाए लिखाए हैं। संकटा प्रसाद के नानी हम्मे, तू अपने दादा संकटा प्रसाद के धमकी देत हयू। बोलाओ, बोलाओ, आज संकटा प्रसाद के यही डंडवा से मारब। आज बहुत अच्छे से खातिरदारी करब। जब तक नाई बोलित है, तबे तक। जब देखो, तब तू अत्याचार करत हू, कभो हमरे ऊपर, कभो हमरे माई दादा के ऊपर, जे हमें खियाए पियाए और पाले पोसे बाय, बड़ा किहे है, तू तेही के ऊपर अत्याचार करत हू। आवे दियो आज, आवे दियो। हम कलजुगहा लड़कियन में के नाई होई। अरे हम काम काज के नाई है, सत्यार घूमित है, तो एकर मतलब है ई नाई हुअत कि हम अपने माई दादा का इज्जत ना करी, भुलाई जाई। तोहार का तोहरे घर भर के आज हम करनी उतार लिए। आवे दियो संकटा प्रसाद के, आवे दियो। बहुत होई गे मंगरू, खबरदार, अब जो हमरे बिटिया के मारो, हमार नाव लई लियत है तू, कौनो बात नहीं, लेकिन हमरे बिटिया के ऊपर अत्याचार बिल्कुल नहीं बर्दाश्त करब। संकटा प्रसाद कभो सोचबे नहीं करी के हईन कि जेकरे घरे आपन बिटिया भेजत हईन, ओकरे घरे हमरे बिटिया के साथे ऐसे ऐसे अत्याचार होई, हमरे बिटिया के बीच सड़क पर बैठ के सबके सामने पीटी जाई। तोरे से समाज में के आदमी हो, ये का खड़ा होके करवावत हो हमरे बिटिया के साथ? डंडा से मार खिलवावत हो, हैं? आज कहाँ के तोहार कुल अकिलिया? समधी बाबू, ये देखो, सारी गलती और कुल दोष तोरे बिटिया का है, जानी गयो? हम तब तक नाई बोलत हई जब तक अत्याचार बढ़ नाई जात। अरे, तार बिटिया के मंगरू मारत है, पीटत रहीन, हैं? कौन बात नाई भय? मर्दे मेहरारू के बीच में ई कुल हंसी मजाक तो चलते रहत है, लेकिन आज तहार बिटिया के अत्याचार मंगरू के माई दादा तक पहुंच गए, तो ई कदम हमें उठावे के पड़ा, जानी गयो? पहले अपने बिटिया से पूछ लियो कि काव किहिस है। शांत हो जाओ झिनई बाबू, शांत हो जाओ। हम मंगरू का गोड़ पकड़ लियब, माफी मांग लियब समधी जी से। झगड़ा ना करो झिनई के बाबू, तू गांव का सम्मानित आदमी हो और सबसे बुजुर्ग हो, सबका तू नीक राह बतावत हो और तुहें केउ कुछ कह दिए तो हम बिल्कुल बर्दाश्त नहीं कर पाइब। तू चुप रहो निरहू के बाबू, ई जौन चला है वहाँ से छाती चौड़ा कइके लाल कुर्ता पहिन के इनके सारी एकड़ी निकाल लियब। पहले अपनी बिटिया से पूछें कि किहिस काव है, तहार बिटिया फोन कर दिहिस और चल दिहिस, हैं? अरे झिनई बाबू, तू काहे इतना गुस्सात हो, हैं? पहले हमार बतिया तो समझे के कोशिश करो कि हम काव कहा चाहित है। हम ई कहा चाहित है, तोरे सब इतना समय जने यहाँ रहो मौजूद और हमरे बिटिया के इतना खतरनाक कदम उठावे के कोशिश कैसे किहे दिहो? रोके होते तो आज तुहें ई दिन ना देखे के पड़त। मंगरू पे लगाम लगाए होते तो आज तोरे सबके कुछ कहे नाई हुअत, कहे के ना पड़त। और अपनी बिटिया के समझावे आए रहन कि जौन काम किहे है कि हमें कहूँ मुँह देखावे लायक नाई छोड़ी है। अच्छा भैया बाबू लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।